लड़िकवा हो, अबहीं तक खाना नाई बना, ना चाय पानी मिला बा हमें। तोहार मलकिन कुछ करती नाई बाटी, बैठ के मोबाइली में हम पता नहीं का रील बनावत ही, पता नहीं का करती बाटी। काहे अम्मा, अभी तक खाना नहीं बनाइसु? रुको, हम बात करत बाटी। नाही, सबेरे से देखत है लाली लिपस्टिक लगाए के, बस मोबाइल लेके बस तब से भिड़ी है। हमें यहाँ तक कि चाय तक नहीं मिला बा अबहीं। ये हुए तो लव मैरिज किए बाटे ना, भुगतो, भुगतो अब लव मैरिज के। जाके हमें खाना बनवाए के लाइके दियो जल्दी, हमरे भूख लाग बा, भूख के मारे हम यहाँ बाहर घूमत है, यो एक बात नहीं सुनती बा। जब कहत बाटी कि खाना बनाओ, खाना बनाओ, तो कुछ बोलती ना बा। रुको, हम बात करत बाटी अम्मा, रुको, रुको, बात करत बाटी। सरोज, ई काव हम सुनत हई, अम्मा काव कहत बाटी? अरे काव सुनत है, कुछ बतइबो? काव सुनत है, का तोहार अम्मा कहत ही? तोरे अम्मा काहे का लावन कोनो काम बा? खाना नहीं बनाए, तू चाय तक नहीं बनाए के अम्मा के दिहू, ई काव हम सुनत बाटी? सुनो, ई बात तो पहिले हम फाइनल कर दिया है ना कि हमें खाना ना बनाओ, फोर्स ना कि हमरे खाना ना बनाओ नहीं आवत। हम अपने लिए ग्रीन टी और थोड़ा ब्रेकफास्ट में कुछ ले ली थे, बाकी हम केहू खाना ना नहीं बनाए पाई, यहाँ तक कि तोरो लिए हम खाना नहीं बनाए पाई। ये बात एक हमसे उम्मीद ना किहो। अब ई का नया बात कहत बाटे हमसे? ये तो पहिले तुसे हमार फाइनल हो गया रहा। अरे, तो तू नहीं खाना बनाई तो खाना के बनाई? अब बुढ़ापा में अम्मा खाना बनाई है? सबके पतोह आवत ही, सब खाना बनावत ही, ई कोनो नया काम बा? ए, तहार दिमाग तो ठीक बा, होश में आयो? शादी से पहले तो कुल बात फाइनल हो गई रही ना, तो अब ई उम्मीद काहे करत बाटे हमसे कि बहू वाला कोनो फर्ज हम नहीं निभाई? ई सब वाला सिस्टम नहीं कर पाई कि गोड़ मीजो, खाना बनाओ, ई करो, वो करो। हम अपन रील, हमरे इतना फैंस हैं, सब उनके लिए हम अब काम करे के रहत है इंस्टाग्राम पे, फेसबुक पे, और हम ओका कुल अपन करब कि यहाँ बैठ के हम खाना और चूल्हा चौका में लागब, ई सब नहीं कर पाई हम। हे देखो सरोज, हमार नाक ना कटवाओ, बड़ी बेइज्जती होई। अम्मा हमार कितना जबरदस्ती हम शादी कियन है, कितना घर भरे के मनाई के कैसो कैसो। अब ई कुल बात हमार तोहार खाली बीचे में रहा, अम्मा के थोरो पता बा ई सब। देखो जाने मन, हम तोहार कुछ मदद कइ देब, हमसे करवाई लियो, लेकिन ऐसा ना करो। चाय पानी खाना पीना थोड़ा अम्मा का टाइम से दे देवा करो। एक तो हम जबरदस्ती शादी किए बाटे, ऊपर से अम्मा जियब हमार दुश्वार कइ दिए हो तू। देखो, ज्यादा दिक्कत है तोहार अम्मा हो, खाना बनाओ, खवाओ, चाय बनाओ, पियाओ, हमें कोनो मतलब नहीं बा। हाँ, अगर चाय ज्यादा बनाना तो थोड़ा मुझे भी दे देना, बस। फालतू वाला ई मेलोड्रामा ना चालू करो, हम ई सब वाला काम नहीं करी, हम पहले ही सब फाइनल रहा हमार तोहार। अरे बाप रे, अब हम का करी? कितना मुश्किल से तो हम लव मैरिज किहन, यही लिए तो दुनिया कहत है अरेंज मैरिज सही होत है। अब बताओ, अब हम अपनी माँ के तरफ जाई कि बीबी की तरफ जाई? वहाँ जाई तो चाटा खाई, यहाँ आई तो चाटा खाई। अरे दोस्तों, बताओ अब हम का करी? ई लव मैरिज के साइड इफेक्ट है या अरेंज मैरिज के है, हमरे समझ में नाई आवत बा। चलो भैया लोग, लव मैरिज के तमाशा तो देख लियो, अब आगे अरेंज मैरिज वाला देखो, हमरे जिंदगी में का होई। अब जाई अपने माई के कैसो समझाई, का करी, समझ में नाई आवत बा। का है बेटवा, काहे इतना मुँह लटकाए बाटो? का बात है, सब ठीक बा ना? बनावत ही बहुरिया खाना? नाई अम्मा, वो तो साफ साफ जवाब दे देती बा, कहती बा हम खाना नाई बनाई। कहत बा तोहार अम्मा हो, तुहे ज्यादा उबा तो जाओ बनाओ खवाओ। अब का करी अम्मा, हम कौनी ओर जाई? ओसे इतना प्यार करत रहनी, नाते शादी कैली है अम्मा, हम माफ कर दो अम्मा। नासपीटा, ई बात तो मुझे पहले पता रहा, तोका बतावे के नहीं रहा कि ऊ आए लव मैरिज वाले तो भला खाना बनाई। एका तोका उम्मीद रहा? हमें बिल्कुल उम्मीद नहीं रहा। हमें ई बात पहले कंफर्म रहा कि वो जौन लड़की अपने महतारी बाप के खिलाफ, पूरे परिवार के खिलाफ होई के शादी कर सकत है, वो आए के अपने सास ससुर के एक रोटी दे। अब बताओ, ते कहत रहे ना कि आई नाई अम्मा, ई काम करी, वो काम करी, झाड़ू लगाई, पोछा लगाई, कपड़ा धोई, बर्तन माजी, सारा काम करी, तहर गोड़ मीजी, तोरे सुख दुख में तहर साथ दे। अब बताओ, बताओ ते हम का करी अब? हैं? करे घसीटवा, बताओ ते। मंगरुआ बियाह ऐसे कह दी लव मैरिज हो, अब तो तय तो रहिया बिगाड़ दी हमरे घर के ना। हमार घर के रहन सहन, तौर तरीका ते जबरदस्ती कई के मारे बर्बाद कर दी। अब बताओ हम का करी, कहाँ मुँह दिखाई? हैं? ई जौन घुघटारी अपन मेहरारू लाहे, केथुम ना सकल मा ना सूरत मा ना, देखे में त कहत रहे खाली मम्मी रंगक सांवरी बा। बताओ, बताओ अब हम का करी, कहाँ चली जाई, अब हम बनाई खवाई? तोका, तोहरे मेहरारू के तो का फायदा भय, बियाहवा के का फायदा भय, तो बताओ। जब हमही बनाओ खाओ बा तो फायदा का भय, तो बता दे आज। मना कहा पर जुल्फिया पकड़ के, टोपिया तोहर पकड़ के ना भरभराए के मार के ओलार दे, ये का जान लिए। निकम्मा, पहले न हमें पता रहा ओकर रंग रूप, ना सकल में, ना सूरत में, ना केथुम, ना केथुम में। तने पकड़े इतना घमंड बा, ओका जानते हम अपने साथे रखा, तै मारे पूरा हमरे घर का माहौल खराब कर दिए। एक बिटिया बा बिहान का, वो कहे कि भाई आप लव मैरिज शादी के हैं, हम वो करब। अबे तहार भाई बा छोट, वो कहे। अब बताओ, ते मारे तो सबके जिंदगी बर्बाद की अपने साथे साथे। हाँ, ये हुआ लव मैरिज के साइड इफेक्ट। खा लड्डू, बियाह किए ना, खा, खा लड्डू तू। हमरे आँखी के सामने से हट जाए का जान। अम्मा, माफ कर दो, हम का करी, हम नाई जानत रहन, हम ओकरे प्यार में अंधा होइ गए रहन अम्मा। अब का करी, अब ओका छोड़ी तो नाई सकीत। अम्मा, ओसे हम बहुत प्यार करी था अम्मा, माफ कर दो अम्मा। अम्मा, हमार गलती बा, हम मानत बाटी, तू अम्मा बहुत मना किहू, सब मना किस, बुआ इतना समझाई, चाचा समझाइन, पापा समझाइन, सब समझाइस, लेकिन हम नाई मानन। हम ओसे बहुत प्यार करत रहन, वही को नतीजा हुआ। हम का करी, गलती तो हमसे बहुत भारी होइ गई बा अम्मा, लेकिन हम नाई जानत रहन उ यस करी। हम सोचन कि शादी के बाद उ बदल जाई हमरे प्यार में, लेकिन उ नाई बदलती बा। उ तो साफ साफ जवाब दे दी सब में। हमरे आँखी के सामने से तू चला जाए, बस तहार सूरत ना देखा चाहित हम। चला जाए तू यहाँ से, जा अपने मेहरारू गोदी में बैठ जा, जा भाग यहाँ से। मेहरारू गुलाम, मेहरी गुलाम भय बा एकदम ही नालायक। और कुछ नाई की ना जिला जीत। पढ़ लिख के कहन भैया केथू लायक बन जा, वहमा नाई बियाह पढ़त रहिन, बियाह के पढ़ के मेहरिया ले आइन, मेहरिया ला के मेरे हमरे मुड़े तांडव करती बा। यह कमाने हैं। भाग जा, भाग जा, नाई तो रोटी रोटी तरसाए दे तोरे दोनों जने का।